हे, हे, हे। हे मोहतरमा। घास छोल के सोए होए हुई आराम से। हाँ, और का, और का? का कहे ने? कहे 3 बजे चली आओ। देखा। 3? तो मन लगे 2 बजे चली आओ ना। भागा। अरे, बाय। पिया परदेस में मजा मारत होइहैं, गड़िया उठा के लइके फरुआ भारत होइहैं। अरे काम करा ना, वहीं पेल बानर कइ दे परधनवा आए तो। एक गाना तो परधनवा देखे के बाद एक गाना याद आवत है। जब नौकरी मिले ना जवानी में, कूद पड़ा परधानी में। काम कर, या देखा, पड़ोसी बांस बांध देन जाने, रोड बने वाला है तो। अब का बता, ई कहती सब माटी बात है, हे ऊपर छर्रा छर्रा मारे चला। कहो, अबे प्रधान ना दिखान कहाँ रह गई है? पिए, पिए। अरे उ नाही, हीरोइनिया। आ जात है, हमरो मन लागे लागे। मजा आवत है ना? और का? देखा, अब भाई हमका तो कहो ना, फोन कइ के डंडा कइ दिन होते। हाँ। आ ओकरे दाई कुछ न कहिए, हाँ, 2 घंटा लेट भा है। हाँ। पीछे पीछे लगा रहा तुम लोग रे। बाहर रहा बस, काम करे रहा। एक बात है, हाँ भैया। अब की इनका वोट ना दे भाई। हाँ भाई, मौन दे भाई। ओहो। का हो, काम करता तुझसे? आइयो। ना भागा जल्दी जल्दी ना, प्रधान यहीं पे चिल्लाए लगे। मजाक ना, बहुत एकदम आज जमाए यहाँ। ठंडी लागत बा। ए, ये तेरी के। हाँ, तो बच जाती है का देखे के बाद। अरे प्रधान नहीं था। बताऊ। ए, ए, का करिए, का, का? हाँ? अरे का करबे, का ओका डरबे का? खुद यार, खुद। नहीं यार, मतलब का करिए, कहीं पड़ी रह दी? अरे खुद, ऐसे वही माटी बहा दे बस। अच्छा। ले, एक काम कह जानू, एक दिन हमरो समय, खातिर समय निकाल ले। चुप रहते हैं। हाँ? लगा ना करा। जुगाड़ लगावा। हाँ, बोले थे, लगा ना करा। तुझे देखा तो ये जाना सनम। ढेर काम बावजूद करा थी मुरई उठाए के ना। तैजा। ला काम करा। तैजा। तो सीधा लागल था। हाँ, तैजा। अबे प्रधान ना। कहते हो मैडम जी? चलबू? ज्यादा छिनराबे ना तो ये फरुआ उठाए के मारब, कच से हग देब। ए भाई, ये। भरा हल्दी, हल्दी। ये भाई। प्रधान तो का इतना काहे में आते हैं? काहे? मैं आए न का? भरा तो अपन काम करत। 11 बजे आवत यह तू देखा। हम चाहे जे बजे आई। मतलब हमार तार बातें कुछ ना सुनते भाई। प्रधान सुने सब बस। प्रधान सुनिए देखा, 5 साल बाद के पूछत तो का। चला। हाँ, 5 साल बाद फिर मैं से घेरबू। अपन उठा उठा ले जा। ले जाबे करब, का और तोरे? का, ले जा। मनइयन त बड़ा काम ओम त बड़ा जोरो में करत है। कर देत है कुल। प्रधान देखे के बाद मनई सब हमार काम करे लागत है। अरे पानी ओनी पी ले करा, बगली नलका बा। जय राम, जय राम। प्रधान जय राम। जय राम। अब ऐसे झर्रा मराइ देते तोहरो पैसे बच जाए। नाही झर्रा मन मेठ ना यार, का बे? अबे केहू ना आया यहाँ। मेठऊ हमरे यार बड़ा लेट चलत है। ये तो वही का बतिया बे उते यहाँ। का करी भाई, का है पता। अरे मैं मर जावा रे। देखा ना, देखा ना, देखा। जब पैसा दे रही फोटो देख, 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 देख। बहुत निक लागत गया। देख, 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 देख। और भैया, ठीक है प्रधान, ठीक है। जल्दी जल्दी काम करे रहा है, या देखा, एक बात है। एक बात है अरे प्रधान। रुक जा, सुना। एक बात है प्रधान। हाँ। अगर तोहार चाल चलन सहूर ऐसे रहे, तो 15 साल और प्रधान हो गया। तोरे मुँह में घी शक्कर यार गंगू। देखा तो देखे को लगवे करत। जाने? हाँ। अगर तोहार सब कैसे चाल सहूर रहे, हाँ। तो हमरे जेब में हम भिखारी बनाई देबा यार तू सब। अब 2 दिन के काम, हाँ। आज पाँचवा दिन लगाए यहाँ, का बचे हैं हमका? हम तोका कहे ही हाँ? अब तीन जने के भिड़ाए यहाँ। तब? पाँच छह मनई लगाए तो काम खतम हो जाए अरे, पूरा। उ तो पाँच, एमत बता, थोर के जगह बाई। अब उतना दूर हाँ? करत आओ तो यही तब? इतना और बचा है। तब 2 दिन के काम रहा, और 5 दिन लगाया। हम कहते हैं 2 दिन, 5 दिन लगाए। हाँ। पैसवा कितना निकलबे तू? जितना दिन करत तोहरे पैसवा जाए जेबिये में। का जेबिये में जाए? हाँ। गवर्नमेंट पास नाहीं करत। हाँ। समझे? कहे 2 महीने, 2 दिन के काम हाँ। और लगवावत आप 5 दिन। अच्छा, सब समझदार आजकल होइ गा। ज्यादा यहाँ बकैती करत है, बताओ, काम ना करे कि अब तक पूरा काम हो जाता है। तोसे ज्यादा ते परेशान रहत उन पर। अरे, अब इन्हन के हम आपन सब सौंप देइत है। देखा, अरे काम बहुत यार। यार, हम भुला गया। ई बताओ, मेठ एक्को दाँव आइन कि ना ही है? क्यों ना आया है? आय? क्यों ना आया है? अब ये या उनका कहे रहे टाइम पर फोटो खींच ला सबके। क्यों ना आया है? आय? क्यों आए ना भैया? रह गया हम। मेठ के देखी कहाँ है यार। अब आवा, रख, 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 रख। अरे सुना, हियाँ आवा। अरे तू माटी जिन ढोवा। तसला अपने मूड़े तसला धरबू। का भा प्रधान? अरे माटी न ढोवावा करा यार इनका। समझता ना कौनो चीज, महिला हईन भैया, महिला के सम्मान करे के चाही भाई। हाँ? कितना सम्मान करत हैं हम तो जानत हई। 5 बजे खत्म करे के बाद हवेली पाऊ, तोरी बिना गिफ्ट लाई। हाय रे मर गया। ए भैया, ए भैया। दीदी। हाँ, भर दे, भर दे भैया। हेलो, अरे विधायक भैया, काम चलत है, मेठ है तू, हियाँ तोहका आवे के चाही। अब बतावा, हमका पहले आवे के चाही, तोहका पहले आवे के चाही? फटाक से पहुँचे, पहुँचे। मनई का काम करिए, हमका बतावा, का काम करिए? जल्दी आवे। ई लंठ है, एका मेठ काम के बनाई देस। ये है, दिन भर में चार दाव, का जानती है, मनई देखे आई है, तोहका देखे आई है। का समझत ये है? हाँ। अरे ससुर, हमका मुनबे ही मटिया में। अरे प्रधान किनारे होइए, देखे ना। अरे देखा, प्रधान खड़ा है, देखा ता माटी माटी कइ दे है। आय, ई कता ना कहाँ रह गए भाई? फालतू पैसा। ई यार विधायक हमरे लंठ है, एका मेठ कान के बनाए दे। अब की इनका प्रधान जीतब, तब की इनका बताऊ भाई। अरे जय राम, ई बात बतावा। का बा? ई मेठ है तू, हियाँ बनाइस काम करावे के चाही। आय? अरे लगवा के रे प्रधान। फटाफट मनई बोलाओ, फोटो खिंचाई जल्दी, ठीक है? हाँ, ई देखा, अब यही है, आज काम पूरा हो जाए के चाही। पाँचवाँ दिन है आज, ठीक है? हाँ, जल्दी बोलावा, पाँच मनई बोलावा, फोटो खिंचाई ली। हाँ, उतना दे दे। का प्रधान? हाँ भैया। अबे हमार सबका नरेगा के पिछले महीने के पैसा ना आया है। अरे मिले यार। तू दूसरे दूसरे के बोला के फोटो खिंचाई के पैसा निकलवा लेत है। अरे भैया, पैसा कमवा करे रहा, पैसवा आए यार, जब कमवा नहीं करे तो पैसा आए यार। कब आए? काल हमार लड़किया चड्ढी में हग मारे था। और दूसर का चड्ढी पहिरावे के ठंडी में पैसा ना। यार, चड्ढी में हग मार तो आज। अरे भैया, देखा का अरे भैया, पैसा मिले के चाहिए ना। चड्ढी कैसे ना हग मार? जब हमार लैट्रिन आ रही है, तो प्रधान खाई गया। अरे यार, लैट्रिन नहीं। अरे लैट्रिन तोहर खाई लेब यार, ऐसे बोलत है। वो हम कहे आज तक ना, मतलब जौन बनाई खातिर आवत का बोलत है ना। अरे शौचालय पैसा यार। पैसा ये खाई गए, अब शौचालय का तो अब बागी में जाए से पहले वो हग मारे सा। प्रधान के एक बात बतावा, 12,000 रुपये पास होत है, 12,000 रुपये में तोका 10,000 मिले, 2,000 रुपये हमहू के देख भरत भैया। प्रधान, दसौ ना दे, कह दे दे, हम जाते हैं अपने पोतना अब हमका बतावा, तू खुद समझदार, हम नहीं खुद समझदार, 12,000 में तो शौचालय बनत है। हाँ। का करे प्रधान, जब गवर्नमेंट 12,000 देता है तो का करे प्रधान? हमका बताओ, तोका से पैसा मिले थे कि नहीं? काम करे रहा, पैसा मिले, कतौ जाए ना। अरे प्रधान। अरे यार, काम करते ना धन यार। हाँ यार, ये एक महीना बात सही कहा था, मनई बोलावा। फोटो पकड़, फोटो मार। सुन तनी, जवन फोटोइया खिंचवाए रहे उधन के देख, अकाउंटो में 32-32 रुपया आए है। फोनवा कह दे, 22-22 रुपया हमरे खाता में भेज देंगे। हाँ, ठीक है। हाँ। अरे, तू जान ना पाया। यही तो हम देख जियत है। चार पाँच चक्कर काहे प्रधान लगावत है? उहे भाई, कैसे हमसे पहले पहुंच गए? यही विद्या, एकरे बिना हम रही ना पाए। चला, ठीक है, इसी खटाउब ना। हाँ, एक खटा दिन। ए, अरे फोनवा करा ना हूँ, आवा यार। करा फोनवा यार भैया, जल्दी आ, फोटो खिंचावे। फोटो हो जाए तो, हेलो। फोटो हो जाए तो। रुक जा, एक मनई कम, आज चार मनई या पाँच मनई लागत फोटो खिंचावे में। वह आ गया, वह आ गया। हाँ, आ गया। अरे, कहाँ पछरा रहा, जब बताए दिन 10 बजे आ जाया करा, ठीक है, भले, हाँ। एकदम भले। हाँ, आवा, ए, चला, पाँच जने, खड़ा हो। तऊ खड़ा हो। कुछ मिले ना फोटो खिंचा? अरे, बिल्कुल मिले। 3200 रुपये तोरे खाता में का बा? होमा 1200 रुपये ले, 2000 दे दे इनका, ठीक है? हाँ। हाँ। हाँ, खड़ा हो। चल भैया, भैया, खड़ा हो, फोटो खिंचा ले। अरे, तू खड़ा हो त्या यार। चला। हाँ। नहीं, मुरई, मुरई धाई तो भाई। फरुआ आगे करे रहा, हाँ। पूरा तनी और लोकेशन आवत ना है मा। हम इनके लगे रहबे। हाँ, ठीक। हम यहाँ ही खड़ा हो जाता है। अरे, काहे यार? अरे, हुईं ओरी रहा यार, चला ओरी, बीच में कहाँ चला जाता है? आपन आपन सामान पकड़े रहा सबके। सामान पकड़ ले आपन। अरे यार। हम आपन पकड़े। ई वाला सामान। अरे प्रधान, तू मजाक कर रहा। हम फरुआ के बात करते हैं यार। चला। हाँ, ठीक। बस, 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 चला। भला की भैया। चला। आए। प्रधान, चलते फिर, हाँ? हाँ, चला। चला, ठीक है। जाना भैया, एक काम करा, हाँ। ये आज काम क्लियर होइ गया ना? अरे, रुका, बस फोटो ये तक रहा ना। फोटो होइ गया। तू जा। अब तू सब काम करा। प्रधान, तू जा। ए, काम हियाँ पूरे के बाद ना, तनी ध्यान रखा, हमरे पछवारे बहुत घास होइ गई बा। प्रधान, जा। घसिये छोले क्या है? हाँ, घसिये ओका छोल दे। चला, चला। जाने? अरे रुका रहा यार भैया, ई कमवा उतना पूरा कर दे, घसिये छोले पहुँच जाया। अच्छा। हाँ, चला फिर, हाँ? घसिया, हाँ, घसिया हाँ, छोले हाँ, आई हाँ, तो। चला। घसी छोल। हाँ, घसिये छोल का आया। हे, चला आवो। भैया। हाँ? तू आवो। चला जात यहाँ ये। इनका गाड़ी से ले जाएगा तो प्रधान। चला, चला। कहा तही 5 बजे आओ, ठीक है? आओ, तोहार गिफ्टवा रखे ही। हाय, मैं मर जावा रे। भगवान करे ऐसे प्रधानी हमार बनी रहे का। हे, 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 हे मोहतरमा। घास छोल के सोए होए हुई आराम से। हाँ, और कहे का, और का? का कहे ने? कहे 3 बजे चली वो देखा। 3? तो मन लगे 2 बजे चली आओ ना। अरे बाय, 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 यार, चलो, बहुत सही है। बता दे प्रधान। तो साला सब गड़बड़ा जाता है हमसे। प्रधानवा स्टील होए।